हँसित है, हँसाइत है, सबका मन बहलाइत है, गाँव की भाषा मा गाँवन के हाल बताइत है। भैया हो रे, पैसा जिंदगी जीने के लिए बहुत जरूरी चीज है। अगर पैसा नहीं है आपके पास, समझो बिल्कुल बेकार हो आप। हाँ, इसलिए पैसा की बड़ी कदर करें हैं और पैसा का बड़ा जिंदगी के अंदर महत्व है। हाँ भैया, जिंदगी में पैसा कभी जरूरत पड़ जाए तो अड़ोसी पड़ोसी, नाते रिश्तेदारों, हाँ, भाइयों से, हाँ, किसी से उधार ले लेना पैसा, हाँ। और बहुत ज्यादा जरूरत हो तो बैंक से लोन ले लेना, हाँ, लेकिन घर में अपनी औरत से पैसा मत लेना। एक बार औरत से हमने अपने पैसा लिया है, 7000 रुपया, बहुत इमरजेंसी थी तब, 7000 रुपया लिया, 7000 रुपया को उनको 21,000 रुपया दे चुके हम, हाँ। और तब भी अभी कभी कभी कहा करती हैं कि 2000 रुपया बाकी है, 2000 रुपया बाकी रह गया, दे दो, दे दो। बताओ भैया, और क्या पता नहीं कौन सा चक्रवर्ती ब्याज लगाती हैं, हाँ, कि इतना पैसा देने के बावजूद भी 2000 रुपया बाकी है। ये हमारे भैया और करो कान पकड़े तो उठित बैठित, घर मा लेडियन तक वो पैसा नहीं लेना पड़े घर मा, और बाकी चाहे जहाँ से ले लो, क्रेडिट कार्ड से ले लो, बैंक से लोन ले लो, इधर उधर प्रॉपर्टी कौनी गिरवी रख लो, चाहे जहाँ से पैसा, लेकिन घर में अपनी औरत से पैसा कभी, अगर हमारी बात मानना तो हाँ, औरत से कभी पैसे मत लेना बस, नहीं इसी तरह ब्याज के चक्कर में उलझे रहोगे और पूरी जिंदगी दोगे, हाँ, तभी पूरा कर्जा नहीं चुका पाओगे। हाँ, जय हिंद, जय भारत, सुधार लो अपनी आदत।